पतोहिया तीन की तीनी उठी नहीं ना, जगावे जाए के परी। अरे नई नौधा शादी भई, इनका खुदे सोचे के चाहिए ससुरिन कइहाँ कि उठी जाई टेम से, अपन टेम से अपन काम धंधा शुरू कर दई। अब का सासु जगावे जाए तबहिने बहुरिया उठई? चलो भला छोटकी तो उठी। सासू अम्मा, कहित रहन कि नाश्ता में यहाँ चाह पकौड़ी बनाए लई। चलो बड़का उठी गई, अभी कहाँ गई मंझिला? सासू अम्मा, उनका तो पता नहीं, कहित रहन कि दूध काढ़ी लाई जाए। अब नई नौधा है न, पता नहीं लात वात तो ना मारे भैंसिवा। लात मान लिया दुइ एक दिन मरबो करी, नई नौधा हो तो धीरे धीरे आदत डरबई करिहो। हैं? अब का हुआ, बूढ़ बुढ़ापा शरीर है, जब तक हमरे बेटवन का बियाह नहीं भवा रहे तब तक करित रहन। अब तीन तीन जनी का बियाह के लाइन है, घर दुआर संभरबई करिहो। अब का हम जौन है दूध काढ़े जाबे अब? सासू अम्मा, कौन काम करी, हमहू उठी गए ना। सासू अम्मा, बताए नहीं कौन नाश्ता बनाई? अब सब जनी के देख लियो, एकंठे सवाल पूछती हैं, का का बताई दिए सासू अम्मा? आय, अब तीन तीन जनी आई है देवरानी जेठानी, अपने अपने हिसाब से करत जाओ, हम का का बताई दई? ठीक है सासू अम्मा, फिर हम अपने हिसाब से करित है। चलो हमहू जाइत, वे दुई जनी तो चली गई अपन अपन धंधा पकड़े सासू अम्मा, हमहू जाइत है। आई हाँ, का का बताई दई, तीन तीन जनी एकंठा खोपड़ी चटे हैं, का का सासू अम्मा बताई दिए? का इनका नहीं जानी परत है? चार चार ठे भैंसी हरहा पाले हैं, इतना बड़ा लंबा परिवार, फैमिली, अपने अपने हिसाब से करत खात जाए। बस आए गई तीन तीन जनी के ब्याह धरी लाए ना, अपने हिसाब किताब से अपन चलावत जाए। चाह बनाए ली ना, सैगो लक्की पकौड़ी बनाए ली ना, अब घर भरेन का होई जाए, ऐसी खाना चढ़ाए दीना है। आखिर ई घर के छोटी पतोहिया आहिन, खाना पीना में तो नंबर हमरे लागी। जाई देखी सासू अम्मा के बोलाई लई, तो यही ठे खटिया बैठ के अपन चाह नाश्ता कर लिया जाए सब जनी। हियां से गोहराई दई, आई जइहैं। सासू अम्मा हो, ए सासू अम्मा। का है पतोहिया, काहे का गोहरावत ही? सासू अम्मा, हियां बैठ के चाह नाश्ता कर ली। देखो, पकौड़ी बनानी एक परात भर के, आ चाह बनान सबकी खातिन, सबका चाह नाश्ता होई जाई। दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, ई का करे रे? का भवा सासू अम्मा? पकौड़ी आ चाह बनायन है, उ का करेन है? बाप रे, अरे यही बित नानी हुआरी बता भला, हैं? सबेरे सबेरे ई बित चाह पकौड़ी बनी तब तो हमरे घर का तेल एक दिन मा चुकी जाई, हैं? तुमसे कहा तीनी जन से जाओ सम्हारा जाए आपन आपन अपने हिसाब से, तो एक दिन मा बताओ उल्टी बघार के धई दी है तनी पकौड़ी, हैं? दादा रे दादा, इतना लंबा फैमिली हमारी है। अब बतावा भला, एक परात पकौड़ी उल्टी के धई दीहिनी। अरे हमरे जमाने में यहाँ पंचे चाहो नहीं नसीब होत रही। ई पकौड़िन के तो बड़ी दूर के बात है, नाश्ता वास्ता तो होता ही नहीं रहा, सीधा डायरेक्ट खाना होता रहा। बड़ी मुसीबत से घर दुआर बनावा है बच्ची, बड़ी मुसीबत से खेती पाती खरीदा, अल्लाह का तल्ला करे खातिर। ये भी ते अगर बनैहा रोजे पकौड़ा, आई तब तक चली भा घर दुआर। सासू अम्मा, गलती होई गई, अच्छा अब न बनउबै। तुमहिन कहे जा अपने हिसाब से नाश्ता पानी बनाए लिया जाए, खाना पीना तो हम बनाए ली ना। उ का है ना सासू अम्मा, हमरे घर में तो सुबेरे सुबेरे चाह पकौड़ी बनत है, आ फिर वही के बाद ही खाना पीना बनत है। आ हमका का पता रही कि हियाँ नहीं बनत है। अरे बनत है नानी, टेम टेम से बनत, कौनो त्यों त्योहारे बनत या रिश्तेदार मेहमान आए जाए तब बनत है। हाँ, इतना रोज चाह पकौड़ी बनी, वही है तुम्हारे घर वाले लंबरदार, हैं? हम एक एक रुपया मुसीबत से जोड़ेन बटोरेन कौनी तना, त हमहिन जानित है। ठीक है सासू अम्मा, अच्छा गलती होई गई, अब ना बनउबै। का भवा अम्मा? अरे भैया, देख नहीं लेती छोटकी कइहाँ तोरी मेहरिया का। बतावा भला, परात भर के पकौड़ी न उल्टी बघार के धर दीसी। आय, कौनी तना बकी सरसों भवा नहिन खेते में, यहाँ तिनिक बहुत भवा है। आय, आ वहाँ पेराए सेराए के अपन तेल साल भरे का चलावे का। ई तो यक्का दिन में खर्चा करे में लागे भैया। ई के सहूर गुण ढंग नहिन का अपने घर में कहीं भी, बचपने से तुहाँ का पंचन का पढ़ावा लिखावा, कितने मुश्किल से सब बनावा घर दुआर खेती पाती। आ ई तो बेड़ा पार करे आई गई। होइहैं अम्मा, गलती होई गई होई, उका पता नहीं रही। अम्मा, तुम्हारी फीलिंग हम समझित है, तनी मुसीबत से घर दुआर बनाए, पढ़ाए लिखाए, खेती पाती खरीदे, लेकिन अम्मा, अब उनका पता नहीं रही, उनके घर में बनत होई। और हमहू पंचे कमाए धमाए लागे ना, अब कौनो दिक्कत परेशानी थोड़े है, और जौन है कि अरे भैया, दिक्कत परेशानी नहीं तो दिक्कत परेशानी आवे में टेम थोड़े लागत है, हैं? जोरे बटोरे पैसा कौड़ी धरे रहे का चाहिए, खर्चा ना करे के चाहिए यही बीती। थोड़ा सिर जी संवर के चले का चाहिए, एक ही दिन में उल्टी भगारी के खाई लिए सब, काल का रहे चाहे ना रहे। सॉरी सासू अम्मा, अच्छा गलती होई गई। कौनो बात नहीं अम्मा, गलती तो मांग ली सी। ला अच्छा चाह नाश्ता जौन बनाए दे दियो। ई कैसे का रुपया दर्जन दिहन दादा चूड़ी? बिटिया बच्ची लोग लइ लिया जाओ, लगाई दिया बे ठीक ठीक दाम। चूड़ी लइ लिया, नीकी नीकी हरियरी, लाली, पीली, गुलाबी चूड़ी लइ लिया। आओ, आओ बच्ची, लइ लिया वहाँ चूड़ी, नीकी नीकी चूड़ी दुलहिन। आओ, आओ मंझिला, आओ, लइ लिया वहाँ चूड़ी, आओ। अबे नई नौधा नीकी नीकी चूड़ी खरीद खरीद पहिरा करो। हाँ, हाँ दीदी, ठीक है तो कहा तू है। हाँ दुलहिन, यहाँ लइ लिया नीकी नीकी चूड़ी। देखी अपनी जेठानी का, अपनी देवरानी का बोलाए लई कही था। नहीं, बुलाए लिया तुम तीनी जनिन का बियाह भय, नई नौदा भए है, आय, आराम से अच्छे अच्छे बढ़िया पहिरा ओढ़ा करो। कै रुपया दर्जन दिया काका चूड़ी? का करिया बच्ची चूड़ी फूड़ी खरीद के, आय? सासू अम्मा, निकी निकी दिखाती नहीं, पक्की चूड़ी आही तो सोच रहन खरीद लई, बासन वासन मांजे मइहाँ, कच्ची वाली पहिनी तो टूटी जाती। अबे कै महीना बियाहे के होई गई, एक महीना बियाहे के नहीं भई, अबे बियाहे में चूड़ी पहिनावा है। आय, पैसा बर्बाद करे में ज्यादा नीक लागत तुमका सबन कइहाँ। अरे तिनिक तिनिक बचाए के चलो। अबहिन दो चार दर्जन देखब, अबहिन मेकअप बॉक्स सिंगारदानी में धाये परी होइहैं। अबहिन लइके जइहा वही सड़ा कइहैं। अरे थोड़ा थोड़ा चीजन कइहाँ यूज करो, इस्तेमाल करो हिसाब से थोड़ा। एक हमरा पंचन का जमाना रहा, तब एक बार पहिन लेत रहन तो साल भर एक छुट्टी होइ जाती रही चूड़ियन का। अब आजकल के बिटिहनी मेहरियन का रोजा चूड़ी कंगन, रोजा चूड़ी कंगन खरीदती हैं। चला घरे चुप्पे, ज्यादा पैसा बर्बाद करे के जरूरत ही नहीं ना। कौनी कौनी तरह दैया दुखन का तो घरा दुआरा बनवावा, खेती पाती खरीदा, हमार बेटवन का पढ़ावा लिखावा, कमाए धमाए लागी, तब रुपया आई सब जनी बर्बाद करे। हैं? लूटि फूँकि लिया हो तुम पंचे तो घरे दुआर हमार। इतना का लक्षण से। एक जनी हुआँ पियाजी पकौड़ी उल्टा बघारी के धर दीनी, इहाँ इहाँ चुरिया खरीदे। अरे तिनी के कम कम चीजन मइहाँ, सामानन मइहाँ बसर गुजर कइ लिया। हे मोरे भगवान, काकी से त कंजूसी से त हद्दई पार है। अरे काकी खरीद लिए दियो, नई नई पतवाह है तोहारी, तुम तो सौखन से खरीद खरीद तीनी पतवाहन का दिया। आजकल पतवाहें थोड़ा पहले का जमाना नहीं रहेगा कि एक बार पहिर लिया तो साल भरे का छुट्टी होइ जाए। हाँ, नहीं तब एक महीना चुरिया पहिर के बदल दीनी जाती हैं। तुम बड़ी लाट साहेब बनतू है ना, तो तुम अपन खरीद खरीद पहिरव, हम अपनी पतवाहन का अपनी हिसाब किताब से चलउबे। हम कतना दुख मुसीबत झेलेन है, तुमका पता थोड़ा रहे है, आ? कि सबके कहन से हम चलउबे। अब चलो घरे, चुरिया लिए चली आई हैं। एक महीना में सब जनी अपन अपन राव रंग दिखाए दे रही, कौनी बीत घर चलाई हैं। इनके माथे अगर घर कई दिन जा पूरा तो घरे बेच डरी हैं। ठीक है सासू अम्मा, ना ले आबे। अच्छा। हाँ तो चल तू नहीं ना, काम धंधा करा चले। हे मोरे भगवान, काकी से तो हद्दई पार है। ये शुरुए से कंजूसी करती हैं, अब पतवाहें आई गई, पतवाहा ना कहा नियम चलावती हैं। अरे नई नौधा आई रही दुलहिन, सबके शौक लागत, खरीद देती चुरिया, बिचारी के तने शौक से आई रहा। अरे चुपा रहा काका, नहीं काकी जनिहैं ना बहिन, तुमहू का हजारन बातें सुनइहैं। हाँ, ला अच्छा काका, हम लई लई, का करेगा। आज कई रोज से हमारे दाल मोठ खाए का मन उकानत रहा, आज चरफा चरफा दाल मोठ मिली है। बेटौना से मंगाई लीन, टोला वालेन से लइके आए। आज खाए लई तो थारा जूमा जू पा रही। सासू अम्मा, देखा नीक नीक दाल मोठ मंगावा, चरफा चरफा नमकीन। जब से बियाह भा सासू अम्मा, एक महीना से हम समझा नमकीन नहीं खाए पावा है। तो आज कौनो लड़िकवा जात रहा टोला के यार, वैसे तब मंगायन है। ए सासू अम्मा, लियो खाए लियो साथी हमरे, चबी लियो, बहुत नीक नमकीन है, एकदम चरफर चरफर। काहे का पैसा बर्बाद करत जातू तुम पंचे आए? ई नमकीन खाए के पेट भरी? अरे खाना पीना खा तो तिनी ठीक रहा, ई नमकीन समकीन नुकसान ना करी। एक तो दियाहा बड़ी बनायो है, हैं? इतनी नीक दियाह बनाए के मनई देखे तो डेराई जाए, और ऊपर से नमकीन खाए खाए और दियाह बनाए लियो। अरे हम इतना बड़ा घर दुआर बनावा, खेती पाती बनावा, इतनी मुसीबत से पढ़ावा लिखावा अपने बाल बच्चन का, आए? अब ये अल्लो का तल्ला उड़ावे खातिर तुम्हारा का पंचन का कि आओ अल्लो का तल्ला इतना उड़ाओ। अरे मुसीबत कब आए जाए केउ नहीं जानत, रुपया पैसा बचाए के चले के चाही। अरे तो सासू अम्मा, हम पंचे कौन अल्लो का तल्ला उड़ाई थे, नमकीने तो मंगाई ली ना 10 रुपया के दाल मोट, और का? 10-10 रुपया जड़िहन नानी ओरी ना, तो बहुत होई जाए। बता भला बहिन, एक महीना आए नहीं भई, बिना सास से पूछे, बिना सास के इजाजत ही टोला मोहल्ला वालन के लड़िकवन तक का पहुँच गई, बताओ नमकीन मंगावे। अरे सासू अम्मा, हम केहू के घरे दुआरे नहीं गएन है। जौन है यही दुआरे पर की लड़िकवा जात रहा एक ठई, तो वहीं से मंगाए लीन 10 रुपया दई के सासू अम्मा। बतावा भला, सास घर में बैठी बिना सास का इजाजत के बताओ, पैसा दई दे लड़िकन से नमकीन मंगाए मंगाए खाए जाए रही। यही बीत के तोहार तीन के तीन जन के रेन केन रहे ना, तब तो हमार तीन के तीन बेटवा बर्बाद होई जइहाँ, घर लूटी जाई हमरे बेटवन कइहाँ। इतना दुख मुसीबत से बताओ, हम घर दुआर बनावा, हरहा भैंसी खरीदा, अपने लड़िकन के पढ़ावा लिखावा, कितना मुसीबत सहेन है शुरू से। आय, आज तक का मजाल कि हम इतना बैठ के 10 रुपया का नमकीन खाए लई। अरे मेहमान आवत तउन तो हमका सोचे का परत है कि 5 रुपया का पार्ले जी बिस्कुट मंगा खवाए दई, हियाँ तो 10 रुपया का नमकीन मंगाए मंगाए ठूसी रही नानी होरी। आज तो देख ली ना, आज के बाद हम देखी ना घर के खाना जौन बनाई, रुख सुख जौन खात जाओ। ठीक है सासू अम्मा। अच्छा, हे भगवान, 10 रुपया का नमकीन खाए में हे इतना सुनाई डारिन सासू अम्मा। बतावा भला, तीन के तीने जनन के रेन केन देख ली ना है, पैसा बचावे तो एक्कौ जनी जनतीन नहीं ना। एक जनी पकौड़ी उल्टे बघारी के धई रही, एक जनी चुरिया खरीदी रही, तो एक जनी नमकीन खाए रही। बतावा भला, पैसा हमारे बेटवा जैसे पेड़न से हला हलाए लावत ही। हे दादा रे दादा, यतनी कंजूसी घर मा, हम तब जनते नहीं रहे ना। अरे मानित दुख मुसीबत से तुम घर दुआर बनाए होइहो, पहिले दुख मुसीबत सहे होइहो, लेकिन अब तो तोहार तीन तीन बेटवा कमात धमात हैं। हम पंचे नई नौधा आयन है, खाई ना, अपने अपने नैहरे में खाइत रहन, आदत ही परी रही। हे भगवान, इतनी कंजूसिन सास हमारी। का भा बड़की दीदी? अरे छोटका, कुछु नहीं आहे, 10 रुपया के दालमोट मंगाई लीना एक ठे लड़िकवा से। अरे सासू अम्मा तो यस का गजबई का हमका सुनाए डारिन ही। का जनी काव का सुनाए डारिन के तने। हाँ, यह सुनाए डारिन होइहैं ना कि इतने दुख मुसीबत से घर दुआरा बनवावा, खेती पाती खरीदा है, इतने दुख मुसीबत से पढ़ावा लिखावा अपने लड़िकन का, आ तुम पंचे अल्लो का तल्लो करे आई है। हाँ बहिनी, तोहिका कैसे पता छोटकी? यहाँ सेम सेम यहाँ बोली। का करी दीदी, हमहू का यहाँ सुनाए डारिन। सबेरे जब पकौड़ी नहीं बनावा रहइ, केतना सुनाइन दादा, इतना सुनाइन। पकौड़ी तो हमरे गटई से नीचे नहीं उतारी। आ मंतू है तुहार देवर बबुआ, उ तो कहबो भई कि अरे अम्मा रहइ दे, अब तो हम पंचे कमाइत धमाइत है, अब थोरे कौनो दुख मुसीबत है। लेकिन उ का है ना, सासू अम्मा का कंजूसी के आदत परी शुरुए से बचावे के, तो वह आदत ही हमहू पंचन का नियम लागू कई रही। अब का करी, हम पंचे अपने अपने नैहरे में तने राजसी ठाठ से रह के आवा है। अब हियाँ बताओ, इतना कंजूसी कैसे चली दीदी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। वही तो बहिनी। तोरे का भवा मझली, तो काहे का मुँह बनाए हैं? का बताई दीदी, चुरिया दुआरे आई रहे बिकाए, सब मेहरिया लेती रही नीकी नीकी चुरिया, त हम कहा लाओ तोहू पंचन का बोलाए के अपन सब जनी लई लीन जाए। सासू अम्मा यस का गजबई का सुनाए डारिन, सबके सामने बेइज्जती कर दिहिन हमारी। लियो, इनहुन के साथे वहै भवा। ए दीदी, इतना कंजूसी न करे के चाहिए बहिनी, हम पंचन नई नौधा आयन है। अब बतावा भला, अपने मन का पहिरी ओढ़ी ना। अरे मनई हमारे पंचन के मनसवा कमात ही, आय, पैसा कौड़ी रहा त भाए न लई पायन सासू अम्मा के खातिन। अब उनसे तो हम पैसा न मांगी दीदी एक्कौ, लेकिन जब नहीं कि चिल्लाए दिहिन तो फिर मनई नहीं भवा। या चिल्लानी होइहैं कि इतनी मुसीबत से घर दुआरा बनवावा है, सबका पढ़ावा लिखावा, खेती पाती खरीदा, तुम पंचे आई हो हियाँ अल्लो का तल्लो करे। हाँ, हाँ, यहाँ छोटकी, यहाँ सेम सेम यही तरह बोली। मने तुमका कैसे पता चला छोटका? यानी तीनों जनन का यहाँ बोली, हमहू पकौड़ी सुबेरे नहीं बनाए डारा पियाजी, मार चिल्लाए डारिन कहिन कि सरसों तोइया जौन है पेरायन है, साल भरे का तेल रखेन है, ये कई दिन मा उल्टी बघारी डारिन। इतना चिल्लानी, इतना कंजूसी, सास हमारी कंजूसी मिली, हम तो पहली बार देखा। का करा जाए बहिनी, कई बिति पार होई हमार पंचन का। अरे दादा दादा, इतनी कंजूसी, अपने अपने मनसवन से कहा जाई आज। अउ का दीदी, अइहाँ हमरे जौन है वी तो हमहू बतउबै। अब बतावा भला, इतना कमात ही, 12-12, 15-15 हजार तनखा सबके है। आय अनीक अनीक खाई पी ना बहिन, हमरे पंचन के ना लड़िका ना बच्चा। अरे सासू अम्मा का तो चाही कि हमहू पंचे खाई बनाए बनाए नीक नीक, वहू पंचे खाए। भैया हमरे पंचन के नैहरे में भी तो नहीं होत रहा कि जौन है कि पकौड़ी सकौड़ी न खाए, सबेरे सबेरे पकौड़ी सकौड़िन का नाश्ता होइ जात रहा। कुछ दिन बाद। बड़की, छोटकी, मंझली, हियाँ आवत जाओ तीनी जने ता। कहाँ का चले गए तीनी जनन के मूड़न पर से पल्ला नहीं ले सकते हो, आय? सर पर से पल्ला हटाए दिहो, कतने दिन बिहाए के होई गई अबे तोहरे पंचन के। अरे सासू अम्मा, घर के भीतर तो हन, घर के जब बाहर जाबे तब लइ लियाबे मूड़े पर से धोती। सासू अम्मा, काहे खातिन बोलाया है? एक काम करा, जनी पुरानी धुरानी धोती हैं, जौनी पहिन पहिन छाड़त गई हैं, उनके सब जनी अपन मच्छरदानी बनाए डारा, सी डारा, सुई धागा लइके चलो। ए सासू अम्मा, आजकल के जमाने में यही धोती वाली मच्छरदानी के लगावत है? अउ का नहीं सासू अम्मा, हमरे पंचन के घरन में वही मोलाऊ वाली मच्छरदानी होती है, उनका मेहमानन मेहमानन का दियम नीक लागत ही, धोती सोती वाली मच्छरदानी आजकल को बनावत है। आ सासू अम्मा, घर मा सिलाई मशीनो नहीं ना, काहे से सी? सिलाई मशीन नहीं नानी होई तो का हाथे सुई धागा से नहीं सिया जा सकत है? हैं? पुरान धुरान जमाना का आया, तोहरे पंचन के होइहैं लंबरदार नैहरे वाले। अरे पैसा बचाउब सीखे के चाही, ठीक है? अपन हाथे सी डारा, वही मच्छरदानी लगावा करो। मोलाऊ वोलाऊ वाली मंगावे कौनो जरूरत नहीं, बिना मतलब का पैसा बर्बाद करे का। हमरे पंचन के जमाने में यहाँ वही मच्छरदानी सी गूंथ के अपन बनाए के वही धोतिन के अपन पहिरित ओढ़ित अपन लगाइत रहे ना। अरे अम्मा, काहे का परेशान है? ले अउबे मच्छरदानी, कई ठई लगी है घर मा। अउ का अम्मा, मच्छरदानी ले अउबे, काहे खातिन परेशान करत जातू है? और धोती सोती के मच्छरदानी को लगावत है, ओहिमा गर्मी लागत है। और मोलाऊ वाली मा यहाँ बढ़िया जौन है कि गर्मी नहीं लागत है। हाँ, वही ले अउबे खरीद के, परेशान ना हुआ जाओ। वाह वाह, अरे भूलि गयो कतने दुख मुसीबत से पाला पोसा, पढ़ावा लिखावा, हैं? सब भूलि गयो। आज इतनी के हाथे में रुपया पैसा नहीं आएगा तो अल्लो का तल्लो करे चले सब जने। ये हमारी अम्मा कहियो न सुधरी, इतना इतना हम पंचे कमाई धमाई थे, अबहीं ना वहाँ पुरान जमाना, पुरान जमाना लइके चलत है, काव करा जाए? अउ का नहीं तो, अब कमाई थे, कमाए के बावजूद घर मा चीज बत न लाई पावे तो कौन फायदा? सासू अम्मा नाराज होइ गई। सासू अम्मा टेंशन ना लियो, अच्छा? उनका पंचन का कुछ ना कहा जा। देखो, जौन तोहार सूती धोती हुए, जौन हमार पंचन के एक आधी पुरानी परी हुए, सब जनी हम पंचे बैठ के सिए डारी, टेंशन ना लियो, हम पंचे बनाए लेबे मच्छरदानी। हाँ ठीक है, हियाँ लया हमरे आगे बनावत जाओ। आ तुम दुइ जने मुँह का तकत, जा तू ने अपने अपने काम धंधा पर। ठीक है अम्मा, जाई थे ड्यूटी पर, कुछ लावे को हो तो बताइ दिहो। हाँ, हाँ, कुछ लावे आवे का नहीं, घर मा आलू प्याज परी है, अपन बना करिहैं। सब्जी उब्जी में ज्यादा पैसा अपन खर्चा करे के जरूरत नहीं बिना मतलब का। चलो भैया, महतारी आपन कहियो ना सुधरी, चलो। ये बुढ़ंची से तो कहीं छुटकारा मिली, कहीं भगवान के प्यारी होई तो हम पंचे अपने अपने मन का कराबा। भक्तो बहिनी चुपाए रहा, नहीं सुन जाई तो फिर। चलो अच्छा, तुम पंचे सब जनी चलो, मच्छरदानी सी लई, चलो, चलो। जाई थे सासू अम्मा। बताओ भला, इतना डांट धमक के ना रखी तब, तिनी कमाए धवाए नहीं बेटवा का लागे, अल्लाह पतल्ला उड़ावे खातिर। दिमाग का बड़ा लागत है, ई नहीं कि जोर बटोर के रखई तो तिनी का अपन जौन है कि और जमीन जगह खरीदें, खेती पाती खरीदें, आगे बढ़ें। मनइन के लड़िका केतना आगे बढ़ी गए, हमार लड़िका तिनी कमाए लाग कि चलो उड़ावा चलाई। आ ई बीत के मेहरिया आई जाए तो ससुरी चपरियाए दिए, चपरियाए। उ तब कहो इतना कही ना शुरुए से कर्री न धारी तो चपरियाए दिए। मच्छरदानी नहीं बनाई सकती, बताओ भला, मोलाओ मच्छरदानी लगाई हैं। हाँ, नहीं तो हम पंचे जिंदगी भर बीत आई, धोतिन के मच्छरदानी सी गूंथ के अपन लगाई तो रहन सब जनी। अब लगाई हैं ई मोलाओ मच्छरदानी। पैसा बेटवा कमात जैसे पेड़न पर से कमात हलावत ही, कौनो वैल्यूए नहीं पैसा न कहीं। ये रसगुल्ला वाली डिजाइन के धोती आई का नहीं दीदी? हाँ सासू अम्मा का आई, कहीं खरीदिन होई है, इनके जमाने में कहीं चलत रही होई। वैसे है तो मच्छरदानी बनावे लाग कर है बढ़िया, महीन महीनी, आर से पार देखात है। हाँ है तो मच्छरदानी बनावे लाग कर। अब सासू अम्मा का ऑर्डर है तो बनावे का परबई करी। हे भगवान, अपनी सासू अम्मा से तो कंजूसी से हद पार। अपने पंचन के नैहरे वालन के बतावा जाए तो केतना मजाक उड़ावे, का नहीं दीदी? हमरे पंचन के नैहरे में तो भैया मच्छरदानी बनाए के कब नहीं जौन है लगावत है, सब मोलाऊ वाली, खड़े मोलाऊ वाली सब कब लगावत है। चल अब का करा जाए, अपन पंचन के मनसवन का नहीं चल रही घर में, इतना इतना कमात भाई उनके नहीं चलत है, तो हमारे पंचन के कहाँ चली? लागे है बड़ी गरमी है दैया दैया, लागे है बड़ी गरमी है दैया दैया, हाय दैया दैया हो, हाय दैया दैया, लागे है बड़ी गरमी है दैया दैया। ससुर हमारे मांगै पकौड़ी, मांगै पकौड़ी हो, मांगै पकौड़ी। ससुर हमारे मांगै पकौड़ी, सासू जी मांगै लपसी, हाय दैया दैया। सासू जी मांगै लपसी, हाय दैया दैया। लागे है बड़ी गरमी, हाय दैया दैया। लागे है बड़ी गरमी, हाय दैया दैया। हाय दैया दैया हो, हाय दैया दैया, लागे है बड़ी गरमी, हाय दैया दैया। जेठ जी हमारे बड़े सीधे साधे, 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 जेठानी बड़ी ठरकी, हाय दैया दैया। जेठानी बड़ी ठरकी, हाय दैया दैया। लागे है बड़ी गरमी, हाय दैया दैया। लागे है बड़ी गरमी, हाय दैया दैया। चलो एतनी तो सी गए दीदी, थोड़ी और रही गए हैं। और का नहीं दीदी, एक आधा गाना और गाय दिए तोहरे मुँह से, गाना तो बड़े नीक लागी। अब गाना वाना न गाओ, नहीं सासू अम्मा आई जइहैं तब फिर कुछ न कुछ सुनाई दे हैं। हाँ, पहले सी लीन जाए मच्छरदानी, आज कंप्लीट होई जाए के चाहिए एको। हे दीदी, आज तो हमार बड़ा समोसा खाए का मन करत है। अब का बतावा जाए, सासू अम्मा वहाँ दाल भात, वहाँ आलू प्याजे का सब्जी छाड़ी कुछ बनवौतिन नहीं न, आ ना तो कौनो सब्जी मंगावे दिए। वहाँ लौकी कुम्हड़ा होई जात, वहाँ छपरवा पे वहाँ टुरवाई लेती। हर केहू कौनो सब्जी नहीं मंगाई देती कि भिंडी, तोरई, भला कुछ घुइयाँ उइयाँ कुछ मंगाई लिए, तिनी के मन करत है। आज बड़ा समोसा खाए के मन, लेकिन सासू अम्मा के आगे खाए का मिली? अरे तो एक काम करो ना मंझिला, चुप्पे से फोन कर दियो और कमरा में बैठ के खाए लिहो जाए। ए दीदी, तुमहू दुई जन खातिर मंगाई लई? नेकी कर रही मंझली दीदी पूछ पूछ के, हाँ, नहीं तो। अरे मंगाई लियो, खावा काहे ना जाई, चुप्पे बैठ के कमरा में घुस घुस खाए लीन जाई। चला हम फोन करे दई था। हेलो। हाँ। अरे यार, हम कहित रहन ना कि सासू अम्मा तो कुछ बनावे खाए नहीं देती कि कुछ बनाई खाए लीन जाए भला। तनिक समोसा ले आउतू चोराए के, हम पंचे कमरवा में बैठ के खाए लेइत। हाँ, बड़ी दीदी या छोटका सब जनी खइहैं, हम सब जनी। अच्छा ठीक, लई तो अउबे, लेकिन पता ना चले के चाहिए अम्मा का। हाँ, हाँ, ना चली ना पता, चुप्पे कमरवा में बैठ के खाए लेबे। चलो ठीक है भाई, ड्यूटी पर से अउबे तो लिहे अउबे। हाँ, हाँ, ठीक है, thank you. हे दीदी, लाए रहे समोसा संझा तक का। चलो ठीक, हमरो बड़ा चरफर चरफर खाए का मना रहत, लेकिन का करी, सासू अम्मा के मारे कुछ खाए का नहीं मिलतइ। का जनी अपन बुढ़िया इतना कंजूसिन काहे है। हे भगवान, का जनी कई साल तक का जी, तब कई साल बाद हमारी पंचन के राजी आई। अरे छोटका, ये भी ना कहा, बूढ़ बुजुर्ग घर में हुआ बड़ा जरूरी रहत है। हाँ, नहीं तो ये भी ना कहा, का करे का, जौन खाए पिए के रहा करे, चोराए खाए लीन करो सब जनी। अब देखो, शुरू से दुख मुसीबत से अपन वो बनाइन चुनाइन, तो वो बार बार कहती हैं, घर दुआर बनाइन, खेती पाती बनाइन, सब कुछ, जौन है कि उनका लागत कि ज्यादा पैसा ना खर्चा करे के चाहिए। शुरू से जौन है कि बड़ा मुसीबत देखिन हुइहैं। अब हम पंचे नहीं देखत, हम पंचन का थोड़े वतना एहसास होत है। उ तो सब ठीक है दीदी, लेकिन अब तो सब जने कमात धमात, इनके बेटवा पढ़े लिखे गए, कमात धमात, तो अब तो भला सुखी से रहे के चाहिए। बहिना वहाँ कंजूसी करें तो कौन फायदा, काहे लागे तनी कमाए धमाए का, अब तनी खेती पाती घर दुआर का। अउ का नहीं तो हमारे पंचन के जौन है कि बप्पा लोग बियाह करिन ई घर मा कि चलो इतना खेती पाती है और लड़िका अपन जौन है कि अच्छा पढ़ा लिखा अच्छा नौकरी करत है, तो ला बिटिया सुखे से रही। अब बताओ भले इतनी कंजूसी घर मा, अब अपने बप्पा अम्मा से, अब भैया भौजी उनसे सबसे नैहरे में बताए दे तो काव कहाँ है, कंजूसी का हद ही पार। संझा होई गई, पता नहीं इनके नानी उनके मच्छरदानी सी गए कि नहीं सी गए हैं, देखी त जाए भला। अरे बाप रे बाप, अम्मा तो दुआरेन बैठी, ई कहूँ ऐसा ना होए, ई समोसवा जान जाए झोरा मइहाँ, ई का करी, कैसे लुकोआई? आए गए मंझिलौना, आज जल्दी ड्यूटी पर से छुट्टी पाए गए? हाँ अम्मा, आज थोड़ा जल्दी छुट्टी होई गए। ई झोरा में का आया बेटवा? अरे अम्मा, जौन है कि हमारा, जौन है कि तेल खतम होई गया है, बारन में लगावे वाला, तो वह तेल वा थोड़ा जौन है कि साबुन, हमार कंघा, यह सब थोड़ थोड़ सामान लावे के रहा, तो वह आए लेके आए। अच्छा अम्मा, हम चली थे, थक गए बहुत, थोड़ा कपड़ा वपड़ा चेंज कर लई, चले। बात कुछ हजम नहीं भई, इतनी जल्दी काहे में? आ कुछ महका जैसे समोसा की तरह हमका, ये कुछ छुपावत तो नहीं ना हमसे? हमका पता लगावे का परी। ई पतोहिया हमारी तीनी के तीनी बड़ी चंट चालाक है, कहूँ ऐसा ना हुआ हमारे बेटवन से मंगाए मंगाए चोराए चोराए खाती हुए। आ हम हियाँ जौन है कि एक एक जोर जोर के रखवाइत है, इनके भविष्य का सोचित है। जाए के देखे के परी, पता तो लगवइन का परी। हे भगवान, लई तब आयन, कहूँ ऐसा ना हुआ अम्मा का शक होइगा होए। ई ठई धर के हम चुप्पे चले जाई। आ कह दिया, "जाओ कमरा में धरे, खाई लिया जाए तीनी जनी।" वाह, देखा दीदी, झोरा में धर के गए, आओ यही बेडे पर बैठ बैठ के खावा जाए। निकारा बच्ची, गरम गरम खाए लीन जा, नहीं सेराए जइहैं। अबे सासू अम्मा कहूँ पता नहीं ना, अबे हाली हाली खाए लियो। मंझिलऊ इतना डेरान कि धई के हाली से भाग गए। झोरा में का या, देखात त कुछ नहीं। मुला ये तीन के तीनी जनी में बैठी काहे बेड पा? आय, इनसे तो कहा रहे नानी, उनसे मच्छरदानी जानो सी गूंथी गए। ए हाली हाली से निकारा मंझली दीदी, खावा जाए। ला प्लेट निकाल ले, प्लेट हमें यही बेड कइती रखी। दादा रे दादा, हमार शक एकदम 100 में 100% सही निखरा। बतावा भला, ई तो हमारे लड़िकन का लूट लिया है तीन की तीनी पतोहिया। बतावा भला, चुराए चुराए समोसा मंगाए मंगाए खाती हैं। वाह वाह, खाना से पेट नहीं भरत नानी हुन का, समोसा मंगाए मंगाए ठूसा जाए रहा है। अल्लाह के तल्ला करे रहा। हमसे पूछे जांचे के नानी हुन का मतलब ही नहीं। बतावा भला, कितने सैगल ले दादा दादा समोसा मंगा मंगा खाए रही। हम तो एक एक पैसा जोरी बटोरी के इनकी पंचन के आगे का भविष्य खातिन धारित है। अब बतावा भला, अल्लाह का तल्ला पैसा बर्बाद करे जात है। अरे यही तना कहियो नानी होरी तब तो घर चली गा, घर बर्बाद करन लागी तीन की तीनी जनी। अरे अम्मा, मंगाए लिहिन, खाए लिए दियो, अब का चिल्लात है? अब हम सब जने इतना कमाई धमाई थे अम्मा, आय, घर का जौन है कि मेहरिया खुश ना रहे तो कौन फायदा कमाई धमाई से? अरे अपने अपने नैहरे में अच्छा खाती रही, अच्छा पहिरती ओढ़ती रही, आ जब से हियाँ आई है, जब से तुम हर चीज मरवा के लगाई दिहा है अम्मा, खाए पिए दिन करो, पहिरे वाढ़े दिन करो, यही तो जिंदगी है। हाँ, बतावा भला, सब भुलाए गए, इतना दुख मुसीबत से पाला पोसा, आय, एक एक तोहार बप्पा मंजूरी धतूरी करत रहा, इतनी मुसीबत से पढ़ाइस लिखाइस, आय, एक एक मुसीबत से पैसा जोर जोर के घर दुआर बनवाइस, आय, खेती पाती खरीदिस, सब भुलाए गयो। ए अम्मा, रोआवत ही काहे तोय? मानी थी कि शुरू से मुसीबत ही रही अपने घर में, लेकिन अब हम पंचे नीक नीक कमाई धमाई तो अब तो तिनी खर्चा कई लीन जाए, अब तो तिनी अच्छा खाए पहिर लीन जाए अम्मा रे। अम्मा, बात समझे कोशिश कर, अब पहले का जमाना नहीं रही गवा है, तो इतना दुख मुसीबत मानी तो उठाए लिहे हैं, लेकिन अब परारी लड़की आई अपने घर मा, इनका पंचन का त तनिक अच्छा खाए पहिर लीन दीन जाए। अब सब जने, हम सब जने कमावत, हम आवा जात अच्छा। रहे दिया बेटवा, रहे दिया, पहिराए ओढ़ाए, खवा पियाओ, का करे का? अरे अम्मा, ई भी त नहीं करा जात है ना, कमाई धमाई त होई त बात अलग रही कि मुसीबत मा सब जने हैं। अब कमाई धमाई ठीक ठाक है तीनी भइवन कइ, तबहिनो ना खाई पिए सब जने मन कइ त बेकारे है। सासू अम्मा, रहे दिया, हम पंचे ना खाबे। जब तुम कुछ खाएन पहिरे ओढ़े नहीं देते तो कौन फायदा? हम नहीं जानित रहन कि जौन है कि सब कुछ हुआ तो भाई इतना कंजूसी डारिया लिया रहन कि हमका पंचन का नहीं खाए का। हाँ सासू अम्मा, हाँ, जब हमार बप्पा आए रहे, घर दुआर द्याखे, खेती पाती द्याखे, सब चीज द्याखे, जब बियाह करे, तब कहत रहे कि कौनो चीज के कमी नहीं हुई घर मा, और नौकरी चाकरी करत, अच्छा कमात धमात, हमारी बिटिया इतनी खुश रही, इतनी खुश रही हमारी बिटिया। लेकिन हियाँ आए के असली कहानी पता चली कि सब कुछ हुआ त भाई, न नीक नीक खाए के मिलत, न नीक पहिरे ओढ़े के मिलत, कौन फायदा? शायद तो ठीक है कहत रे मंझली, हमहिन वह पुरान जमाना लइके चलित, बार बार हमका अपन बीती यादी आवे लागत कि इतना दुख मुसीबत से हम जौन है कि पढ़ावा लिखावा, सब कुछ घर दुआर बनवावा, इतना मुसीबत सहा है, तो वह जौन है बार बार याद आवत तो पैसा खर्चे नहीं खर्चा करी जात है। हाँ, यह लागत कि नहीं बचाए बचाए रखा जाए, आगे कामे आई, लेकिन जमाने के अनुसार खाए पहिरे ओढ़े के चाहिए। अब हमरे समझ मा आइ गवा है, हमरी वजह से हमरी पतवाहे नाराज रहे, दुखी रहे, हमार बेटवा दुखी रहे, यह तो नहीं नीक लागत। पैसे के कौन फायदा जौन हमार बेटवा पतवाह सुखी न रहे। जाओ खाओ जाए, जाओ मन से खाओ जाए। सासू अम्मा, तोहूँ खाए लिया साथे। चलो अच्छा, बैठ के खाए ले, चलो। हले सासू अम्मा, तोहिन दिया सबका। हाँ बेटवा, बैठ जाए, तोहूँ खाए ले। अम्मा खाए लिया, हम खाए के आन, तुम सब जने खाए लिया, जाओ। तो देखे भैया बहिनी हो रही है, इतना वहाँ अक्सर घरन में है कि कंजूसाई का हद पार होई जात है। अब का है, पहिले जमाने में चलो मजबूरी रहत रही सबके, पैसा कौड़ी नहीं इतना अधिक रहत रहा तो नहीं मनई खात पहिनत रहा, लेकिन अब के जमाने में रोज मनई कमात धमात, रोज खाए पहिरे ओढ़े नीक नीक। हाँ, यह है जिंदगी में और का है ये है। तो भाई देखो, जमाने के अनुसार शासनों का बदले के चाहिए। अपने जमाना चलावा करती, वह कंजूसई, वह कंजूसई पुरान जमाना, तो बदले के चाहिए अपने आप का यहाँ। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बताएं। और आप लोगन की सास कंजूस है, नहीं कंजूस है, और यही विध करती का आप लोगन के साथ, का राय है? और जही के साथ करती हुए ये स्टोरी रिलेट करत हुए तो जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहन दर्शक जुड़त हुए हैं, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।